यही में के थोड़े थोड़े काट लिया और ज्यादा नाई काटब। ये बूढ़ा भतार काटे नहीं के और एक काम बढ़ाए रहा थी। बैठी रही है खटिया पहिया आराम से, और जा सादा काट के लाओ, इनका भैंसे खवाओ, और जब दूध दिया कोई तो लुकवाई दी है, अकेले पी ली है, नहीं तो और बेच दी है, बहा दी है, लेकिन हमें इनके हाथ पे नाई धर सकती। और घास भूसा लावे क होई तो जाओ खेते खेते यार वार छुछुआओ, घास काटो, सहादा काटो, हैं? बड़की जीजी, ए आ बड़की जीजी, मने काट भई सहादवा? अम्मा कही कि जाओ का ना है, देखो काट भई कि नाई, भैंसी खड़ी है ताकी है। आई गई भतार काटो, बड़की जीजी, बड़की जीजी। अरे बड़की जीजी कह दिया थी तो जान पड़े जैसे कि हमार कुलिया दुखाई खत्म हो गए। आ ना कहे तो नहीं कहे। अब पठाई हुई है ना बूढ़ा मेखवा जोन घरा बैठी है कि जाओ देखियाओ, निगरानी के आओ कि मने काटत ही कि कहूँ और चली गई घर छोड़ के। आ चली जाबे ना त का ना है भैंसिया गोरुआ के देखी। ये पीछे पीछे लगाए रहती। ये जीव कहा था कि रिसिया कि हिस नइहरे चली जाई। आ हियरा करे, हियरा करे। का बोलत हो बड़की जीजी? हम कुछ और पूछी था, हमरे समझ में आवत है कुछ और तू बोलत हो। अरे का बोला ललका, कुछ बोली थोड़ी है। ये काम ना अब काटी तो बा, देखो इतना काटे ना है, अब थोड़ा का और काट ली, कम से कम बोझवा भर तो होई जाए। आ ना घर पहुँचब ना तब बूढ़ा कहिए कि काम ना इतना देर होई गए, आ ये कब बोझ ना लेके आई। आ जानत हो काटे वाटे तो जानी तो नाई बाय। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा ना, त हम जाइत बा घरा, आ त का ना है जल्दी ये आयु लइके, का ना है भैंसिया ना खुटवा ताकत ही है खड़ी है कि हौदिया बांध दिए रहन, आ हौदी में एक्कौ दाना कोयर नाई है। अम्मा कह रही जाओ कह दो जल्दी ये आवे, आ जल्दी पीट बांध मीज के का ना खवाओ भैंसी का, आ नाई साझे के दूध कहाँ से दियाई जब खाए ना रही, त जल्दी आए बड़की जिज्जी, नाई चार बात तू सुनाई है, हम और सुनाई है। आ हाँ बड़की जिज्जी, जाइत दखिना ही पठाई दी बाई बोझवा उठवाई दी, ठीक बा? हाँ भतार काटो, काहे नहीं जाबू, जाती नहीं। आ का ना है, तुहे तो पेड़ मिलत है दूधवा कि हमें मिलत है? तुहे दखिना बूढ़ा दियत ही, आ हम तो दुश्मन हुई, खाली हम कोयर भूसा करे जानी थे। तोहरे लोग खाए जाने थे वहाँ, आ जाती नहीं खाओ। का आई हम सुनावे? अम्मा बोली है, अम्मा बोली है, जाओ करो। कि करही तई खाली हम रही थे। करो सब करो, खाओ तब जाने। जाइत हम कह दिया कि अम्मा हो भाई, एक्को बोझ तैयार नहीं करे हैं। आ का ना काई को मेरे काटत हैं घुसुर घुसुर। जा देखो तनी, तब अब्बा यहाँ बहन ने जब चार गारी सुनाई है ना, तब इनके समझ में आई मटका के। जाओ, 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 ललका भतार काटो, जाओ, जाओ, आग लगाओ पहले, जाओ, अगिया लगइबू तब तने बुढ़ाई है। जाम डराई तो नहीं है तनिको है, यहाँ तो आज होई जाई लड़ाई कि जेका दुधवा दिए थी पिए का, आ जैसे जाओ घसियो कटाई लियो, और सहदो कटवाई लियो। आवे तो खेतवा में, आवे दिए तब बताई वही लागे। एक्को जबान बोली तो छोड़ब नाई एक्को पन हमहू आज, चाहे जवन होई जाई। अरे मोटकी, मने कुहे हम कहे रहे हैं, तुहे उखर परौ, कहे रहन के जल्दी लेके आयो। आ का ना है, भैंसी हौदी में कोयर नाई है, त हियाँ आके बैठ के तू कमन मेर काटत हियो। ललकी गई कही अम्मा हो बैठी है, काटत नाई है। आ तू हियाँ घुसुर घुसुर लगाए हऊ। आ का ना है, भैंस हमार ताकत ही है, बताओ। तुहे कौने काम दिन रात खैती हम राखे है कि आओ खेत में बैठी रहो। चलो घरे, तब तुहे आज हम बनवरिस कही के पिटवाई थे। का पिटवाइबू बूढ़ा, का पिटवाइबू, हैं? आए ना काटबो गई ऊपर से काटी पिटवाइबो करब। आ जाती नहीं ललकी से काटी काटे, ललकी देखी नहीं से। मने जब कुल करत ही, ललकी कहा बड़ा सुन ली हो। इतना कुल काटन तोरे देखात नहीं है, तोरे फुटही परा बाखिया से। ई नहीं कि देखात नहीं है कि का ना देखत नहीं है कि काटी थे कि बैठी है। जान पर हमरा ही नाव लिखा बा, हाँ, चार ठो गरियो सुनाओ। अरे आवे, आवे जिनको बप्पा देखो मार के देखे तो हमें। मने आए नहीं मार खाए। मार दिए तो आज पुलिस केस कई के हम रहब, जान ले हैं। आ काव कहे मोटकी भैंसिया, काव कहे? त हमें कहे खेस फुटही परा है। अरे अब्बा तुहे यही लथियर लथियर के मारा अब्बा ही खेतवा मा। आई है सहादा काटे तू कि यहाँ आई हमसे बाजे। यक्का बोझ या बहिन का तैयार ना आई हुआ है। आ देख लिया कैसन कहती हमरे खेस फुटही परा है। तुहे तब, तुहे अब हम ही मारब। बनवरिया छोड़ो, बनवरिया तो बाद में मारी, तुहे पहले हम मारब। रुको आई आई। ए बूढ़ा मारो, एक बात बताई दी, हम्मे मोटकी भैंसिया ना कहियो ना, मारे तो सोचियो नहीं है जमाना में। मोटकी भैंसिया हम है कि तू है? खाए खाए बरियान हो, बैठी रहत हो खटिया पर, और हम्मे कहत हो जमाना गए मारे वाला। अब वो जमाना नहीं रहेगा कि तू सास लोग पतोहिन मार ली है, ठीक है? अब पतोहिन के हाथ गोड़ होई गया बा। अब मारे तो अब सोचियो ना, नहीं तो यक्को तोहरो करम बागी ना लगाई। अरे हाय रे मोरी मैया, अब हम रही ना पाइब, कहाँ धरती फाटई, कहाँ समाई। आई हम्मई दादा, मोटकी भैंसिया कहत ही मोटकी, ये हम्मई मोटकी भैंसिया कहत ही। अब ये बताओ, चार चार बेटवे हम्मई कुछ ना कहिन, आई आए हम्मई मोटकी भैंसिया कहत ही। मटकौ, मटकौ अपना खाए खाए बरियानी, हम्मई कहत ही मटकौ खाए खाए बरियाई गए हैं। बताइए हम्मई कितना खवावत ही, कितना पिलावत ही।